देत है? जनबू नहीं, मैं डायकर दिमागवा करे कोई कुल झूठ बोलत है। हे प्रधान, सही बताओ, चुम्मा कई कॉलोनी दिहे बाटा? अरे कुछ ना है, पैसा ले 5000। गाँव वाले चलत जा, प्रधान कॉलोनी देत है, आपन आपन चला कॉलोनी लइ ले हो। माई, बहिनी, दीदी, भौजी, चाहे जे हो, प्रधान कॉलोनी देत है, लइ ल्या। हे भैया, रुका तउ। के यहाँ? अरे भैया, रुकबा? कहाँ अछन्न होइ गएन हैं? का जानी कवन नदी गाड़ा रहा, खाली चिल्लाए के गा है। यही तो सुनइ में आई है, प्रधान कॉलोनी देत हा। हाँ, चली देखी प्रधान की, के जान सही सही देत होइहैं। प्रधान नदी गाड़ी जवन है ना, जब वोट लेवे के रहा, दुआरे दुआरे आए गोड़ धरत रहेन हैं। आ खाली झांसा देत हन कि कॉलोनी देबे, बाथरूम देबे, कुछ देते नोते ना, के जान सही सही देत होइहैं, जाई देखी रच के। चलत जा हो, आपन आपन कॉलोनी लइ लियो। केहू बा हो, चला प्रधान घरे, प्रधान कॉलोनी देत है। अरे भैया, के यहाँ, कहाँ बा कॉलोनिया? नदी गाड़ा पता न कवन रहा, लपे से आए, कॉलोनी के नाम लेके अछन्न होइ गवा। प्रधनवा कॉलोनी देता, माई हमरे बाटी ना, एक काम करते ही, जाते ही प्रधानवा फिर कॉलोनी हम ही लेते हो भाई। चलत ही ना प्रधानवा खिए, आज तो हम कॉलोनी फार्म भरवाए छोड़ब, नदी गाड़ू खाली कहा थे देते नोते हइये आई। हे भौजी, हे, हे। अरे यार, रुक तू ना। का हुआ है? कहाँ जात हू? जात है प्रधनवा खिए कॉलोनी लेवई। अरे यार, महू चलत है कॉलोनी लेवई। अरे भांटा भरे खाऊ ना, कॉलोनी लेवई चलत है इन्हें। कॉलोनी केका मिले थे जाना तू, जेकर बियाह शादी भरा था ओका मिले थे, तोहका थोड़ी मिले। हे देखा, हमरे माई बाटी नाई, हम जात है कॉलोनी लेबे करे, हमरे माई के नाम से रहे, ठीक है? हमरे माई बाटी नाई घरे। अच्छा, माई के संती चलत हऊ लेवई? हाँ, तो और का, तू समझू? चला ठीक है, आवा। हाँ, ठीक बाटे, चला। प्रधान, हे प्रधान! अरे ससुरवा, का भा रे? उठा, पूरा गाँव का एक चला है, अभी तक तू सोवत है। सबके बताइ दिहे? हाँ, एहू गाँव, ओहू गाँव, दोनों बताइ दी नहीं। का बात करते हैं? हाँ यार। टूटत कमर पोर पोर, राजा तनी जाई ना, या टूटत कमर पोर पोर, राजा तनी जाई ना बहरिया। ए, बंद कर, बंद कर। का बा? तई का करे नाचत है? तू नाचत रहा तब हमहू नाचे लागे। तो हम का करे नाचते के जानते हैं? नाही, जब बताउबे तब जानब। जानते हैं? हाँ। जौन ई कॉलोनी वाला हल्ला मचवाए है ने, हाँ। ई सब झूठ है, कॉलोनी फॉलोनी कुछ नहीं आए बे। तब का यार, उही के साथे हमरो बेइज्जती होए। सरऊ जनता है ये ना है। हाँ। अगर न एक एक जने से 5-5 हजार रुपये लेब ना, हाँ। 100 जने से लेब ना तो 5 लाख हो जाए। हाँ यार, प्रधान बहुत बढ़िया दिमाग लगाए है। और 5 लाख रुपये के ना गाड़ी निकलवा लेब, घर बनवा लेब, मेहरारू गहना गड़वा देब, कुछ भी कइ देब, ठीक बा? एक्खे हमें बिक्की निकलवाई दिए ना। अरे ससुर, तोका कुछ ना देब, तोका सिर्फ 100 रुपये देब, ठीक बा? तो हम जाते पूरा मनई हरक के चला ए आवत है। ससुर, ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ। तोका 20 रुपये देब, ठीक बा? हाँ। चला जा दुकान पे, चौराहा पे, अच्छे से अपन जंगल है साफ करा लिए, ठीक बा? 20 रुपये में ना होत, 50 रुपये में होत है अब। प्रधान, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कॉलोनिया आ गया हमार सबके। कॉलोनिया एकदम बन के रेडी बा। बन के रेडी बाटे? मतलब एकदम तैयार है। अच्छा, जल्दी बतावा, कहाँ साइन वाइन करी, दा लग जाई हमसे। दा लग जाई साइन, जैसे जाए बरतबा मोड़े पे लग जाबू। कहाँ तहाँ बन के रेडी बाटे, बताई देना कहाँ पे हमसे जाई देख लेई। अरे तो कुछ नियम कानून होत है ओकर। बतावा कवन नियम कानून बा तहार? आधार कार्ड, ठीक है, हाँ। और आपन फोटो, हाँ। और 5000 रुपये। 5000 रुपये? हाँ। मतलब कॉलोनी में 5000 रुपये तू घुसो लेत है? अरे तो हम घूस लेब? तब? जनतू हइये ना कुछ। हम का करब? देखा, हमरे ऊपर जौन अधिकारी नाहीं हन, बीडीओ, ओडीओ और दुनिया भर जौन अधिकारी नाहीं हन, हाँ, हाँ। उनका से देख पड़त है, हम थोड़ी लेइत है। अच्छा। हाँ। ओसे केहू के देत होइहैं। अरे भाई देखा, हम तोहको बताई, घूस ना हमसे लेइत नाहीं। हाँ। हम घूस न छुई, न देखी ओका, हम घूस से दूर रहित। राम, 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 छी, छी, छी। घूस के नाम अगर केहू लेत है ना, तो जान हमरे उल्टी होए लागत है। लेकिन हम तो प्रधान इहे सुने हई ने, जे मांगत हैं तहार अगर कॉलोनी दइ देइहैं ना, कहीं हम 5000 लेब, 10,000 लेब, सुनी तो घूस लेत हैं, का घूस कहत हैं, अरे, और प्रधान ही लेत हैं। प्रधान ना लेत हैं, समझ तो हइये ना, देखा जौन ऊपर के अधिकारी है ना, हाँ। जब उनका खियाओ पियाओ ना, हाँ। तब भाई पैसा जल्दी से पास करे हैं। देखो प्रधान का जनी कवन ग रहा ना, खाली चिल्लाई के आई है कि प्रधान कॉलोनी देता हाँ, तो हम वैसे भागत भागत चली आए, ना पैसा ले आई, ना आधार कार्ड लेके आई है। आधार कार्ड पैसा ना ले हो? नहीं प्रधान। तुरंत फट से घरे जा, आधार कार्ड और एकदम क्लियर फोटो ओकर, और आपन फोटो, ठीक बा? हाँ। और 5000 रुपये नई नई नोट लेके आवा। ठीक बा प्रधान। प्रधान, हमार कॉलोनी है। तू चिबिल्ली, तोका पे पैदा भए एको हफ्ता ना भवे, आयो कॉलोनी ले। अरे नदीगाड़ू पता न कौन गवा रहा दरवाजे के लगे ना, कस प्रधान कॉलोनी देते ने। जैसे हम घरे से बाहर निकले ना, पता न का अच्छा न हो गया और हमरे माई रही ना। तमीज से बात करना है, बंदूकिया से अगर मार देबे ना, छितराए जाबो, ठीक बा? मतलब जवन बोले सो का कहत ही। हम प्रधान हई, हमका नदीगाड़ू भगवती लूटू ना करा करा। जवन बोले सो का कहत ही हम। अबे तोका हमरे पावर के बारे में नाहीं पता बा। हाँ। हमार कॉलोनिया। देखा तो 21 साल के अंदर में इतना बड़ा घर बनवा ले, चार चार ठे मनई लेके घूमी था, गाड़ी चार चक्का निकलवाए, बंदूक पास कराए ले, सारी व्यवस्था कराए ले। हमरे पावर के बारे में तोका पता नाहीं बे। ई का वहाँ है? ई फैशन है, ठीक बा? तोका का पता, ई जौन प्रधान के सूट है ना, ये ऑस्ट्रेलिया से, अमेरिका से, जापान से आवत है, ठीक बा? कहो प्रधान है। हाँ, बोल। एनकरे नाम से कॉलोनी पास भई बे? वही तो कहत है, तोरे नाम से कॉलोनी ना पास होए। पहले शांत रहा, हमार माई घरे रहे नाहीं खातिर हम चली आई यही। अच्छा, तू खाबू त तोरे माई के पेटे में जाए? हाँ, बिल्कुल। तो इनका खिया दे हम? नहीं, हमका खियावे, इनकर पेटे में चला जाए। प्रधान, तू समझत नहीं है, ये गोल गोल घुमावत है नहीं, अपने माई कॉलोनी लेवे आई। हाँ। हाँ, तो ये साफ बात करा ना, यहाँ रेस करता हूँ, यहाँ रेस करता हूँ, यहाँ रेस मटकावत हूँ। ऐसे ऐसे थोड़ी ना करते, तोर इतना नचनियन की ना है। चला अच्छा, जो एक काम करा। नौकर लेके आवे एक बार। अपने माई के फोटो, 5000 रुपया, आधार कार्ड, तुरंत लेके आओ, भाग के जा घरे। ये मोबाइल ले प्रधान, मार फुटरी खींच लेता ना है। अरे जनतू है ना, चल गया तुरंत। अपने माई के लेके आओ, ठीक है? अब मार तार जंगल साफ हो जाए, भाग। मार दे प्रधान इनका। अरे जाए दिया। कहो प्रधान, तोय मिले आइयन पाए, बाकी औते ही नहीं आइए हैं। तू हल्ला मचाया अच्छे से ना। हाँ, हर एक घरे जाए जाए मचाए ही है। हाँ, तो का हिरासा सब टाइम से यहाँ आराम से धीरे धीरे, ठीक बा? ठीक बा, ठीक है। हाँ। कहो प्रधान। बोला। पैसे देबन हम मैं। अगर जौन दिन तू पैसा के नाम लेबा ना, हाँ, तो कौन दिन अपने से भगाए देब। ठीक, पैसे चाहबन करी, एक काम करा, कॉलोनी हमहू के खिदाई दे। तो कॉलोनी चाही? हाँ। तुरंत भाग के दौड़ के जा अपने घरे, अपन मेहरारू लिया के आवा। मेहरारू का करे लिया के आई? ओकर आधार कार्ड, फोटो लेता आई बस। मेहरारू जब लिया के बना, कुल ओकर बातचीत करब, ओकर साइन वाइन कराब, ओकर कॉलोनी पास कर देब। लेकिन उ साइन ना करे त अंगूठा लगावत है। अरे भाई, अंगूठवे लगा देब, जा लेके आवा। ठीक, जात ही तब। हाँ, तुरंत लेके आवा। अब तू ससुर का खड़ा है, का कूड़ा है इस लेके? का करी? एका का करबा? हाँ। एका उतार धर, ठीक, एकर काम खतम होइके बा। ठीक बा। हाँ, एकदम भा नचनिया। अब बाजा वाला भा टांग के खड़ा बाटा, जैसे नचनिया ना बियाह हुआ में ऐसे टांग के बजवा खड़ा रहत हन। अब बताओ प्रधान का करी? अब मने मुड़े बैठ जा। ठीक बा। यार करा। अरे ससुरबा तो एकदम पगलेट है का रे? का बा? ससुर बंदूक लेके हमरे लगे खड़ा रहा, ठीक बा? ठीक है। हाँ, बार बार ना पूछा कर आप का करी। हाँ, ठीक बा। ठीक बा ना? ठीक बा। हाँ, तू ना दुई पैसा के महंगा, जौन खात है ना, वो ना काम करते है, ठीक बा? तू सागे के महंगा है। नहीं। चुप रहा, ठीक चुप रहा कि नहीं? ठीक है। बदतमीज नहीं थे। पहिया पे इतना नीक हवा लागत है, एकदम सुकून मिलत है, जान ला, ना ची ना प्वा। हुआँ घरे में ना जब देखा तब वही सब लड़ाई झगड़ा, अपन मारपीट मचाए रही। तबे तो हम कही बुढ़ऊ नदीगाड़ू खाए के काऊ करे बार बार पाहिन पे आवत हिन। हमारी काऊ पता रहन पाही पे इतना सुकून मिलत है। आज के बाद बुढ़ऊ कह देब ना, बुढ़ऊ खाए के हुई घरे में रहो करा, पाही पे आज के बाद हम सोउब। इही रहबे, इहाँ से हटब ना। का हो, हियाँ काव करता हो? तोहका घरे ओरे मेहरे तू दिखावे ना क्यों? हियाँ तार मुँह देखत ही। काव करत रहो बतावा? बैठी हवा लेत ही। तोहरे चक्कर में बाबू हुआँ घरे सोवत है ना। हाँ, त का भा सोवत है? सोवई ना, आज के बाद वही सोई, हम हियाँ रहबई। काहे के? काहे के अच्छा लागत है हमें। ओका छोड़ा, चला प्रधान बुलायन, कॉलोनी देते हैं, ठीक है? कॉलोनी? हाँ। अरे तो कॉलोनी का प्रधान हमरे हाथों में धई देही का, तू ना ले सकते हैं? अरे तोहरे नाम से पास होए भगवान। अरे तो मैं जामन ना वो डलवाई देना। अरे तोहार अंगूठवा लागे, अंगूठा। अंगूठा लागे हमार? हाँ। अंगूठा वाला काट के ले जा। कुछ बटबो ना की, कथा लाई काटी। दतवा से काट ला। लावा। बकचोद मनई है एकदम नदीगाड़ू नहीं तो। साथे में ना चल पावत है। हाँ, चला, न पढ़ा न लिखा, गंवार छाप मनसेधू, हमरे किस्मत न जनी कहाँ से लिखी उठा, हाँ। हाँ, चला उठा जल्दी। हाँ, चला। आवा। का है मोछाहू? का हुआ है? मतलब कितना बार बुलाए न प्रधान हमें? प्रधान तोहका देखे खातिर बुलाए हैं। अच्छा, देखी त ये काहे कि जोन इतनी सुंदर रही हम। का बार बार उहे एक ही बात पूछा, तू दिमाग खराब करके रख दीने उहे। हाँ, तो का करी? अरे भगवान, तोहार आधार कार्ड, अंगूठा लगवाए, तोहार फोटो है, ठीक है? अच्छा, ठीक है। हाँ, चला आवा, चुप मार के बोलू जिन। मोछाहू नदीगाड़ू, जब देखा त भैंसन के चढ़ रही। दिमाग ना खराब करा भाई, का लगाई दे, सही हो जाबू। तोहे नाई कहत ही महाराज, हम दूसरे के कहत ही, चला। हाँ, वाह। प्रधान, हे प्रधान, उठा, मेहरारू लिया के आइए। का बात करता है? हाँ। कहाँ बाटी न? या। ए, यही न? हाँ। एक काम कर, चला घरे में। काऊ करे घरे में जाई? आवा घरे में, आओ तो बताओ तही। अरे, यही बताओ ना काऊ करे? अरे चला, पप्पी उप्पी देबू तो कॉलोनी पास होए। केस पप्पी? अरे चुम्मा उम्मा देबू तो कॉलोनी पास होए, समझतू ना तू? पगलेट हा का एकदम से? अरे भाई देखा, या तो पप्पी दे, या तो 5000 रुपया दे, तब तोहर कॉलोनी पास होए। जोन तू प्रधान बाटे ना, तोहर प्रधानी ना निकाल के तोहर पिछवाड़ा में डाल देब, समझा कि नहीं? और ज्यादा ना हमसे होशियार जिन बना। देखा, जहाँ अपन इज्जत बेच के हमें कॉलोनी चाहे ना, उ कॉलोनी के हम लात मारी थी। अरे तो हमार मेजियो जी गिरा तो तोरत हो। मेजिया गिरा तोरे के बात करता, अब हाँ तोहका गिरा तोरे लागब। और सुना, बात सुना। हाँ, सुनावा। तोरे किस्मत में बा, वही मड़ही में रहा, जाओ मड़ही में रहा, तोका कॉलोनी ना मिले। कॉलोनी तोहर बाप देही, वो भी एकदम गिरेबा तू। तू जा हमरे बाप से ले ले, घाटक हमार बाप मर गया, जा उनसे कॉलोनी ले ले। तोरे माई से ले। कहूँ से न कॉलोनी पाऊ भाई। हाँ, तो आज के बाद याद रख ले, हाँ, हमरे जैसन मेहरारू ना तो दुनिया में बहुते कम पउबा। और जाए के ना पूरा गाँव में हल्ला कइ देब, जौन प्रधनवा एक नंबर के छिनरा है सार। अरे तो भाई, का हम कॉलोनी अपने घर से देब? उ जौन कॉलोनी है ना, ऊपर के अधिकारी, बड़ा बड़ा साहेब के पैसा खियावे के पड़त है, तब जाके कॉलोनी पास होत है। पैसा हम अपने जेब में ना रखब। अरे तो अपने जेब से जौन है खियावा, जेका खियावे का है ना, सरकार के खियावा, चाहे अपने माई खिया, चाहे अपने बाप के खिया, अपने जेब से खिया। नहीं तू का करबा? तोरे लगे जितना भी कस्टमर रही, जितना भी मनई रही, कहबा आवा सब जने चुम्मा द, हमरे लगे रात गुजारा, सोवा, तब हम तोका कॉलोनी देब। ऐसे कॉलोनी हमें ना चाहे, समझा? ए भाई, इनका ले जाए, तू जा यार। देखा प्रधान, इतना दिन तक तोहार बहुत गुलामी कैले, तोहरे नौकरी पे लात मार के हम जाते अपने घरे, ठीक है? अरे भाई, तू चला जा, हमार कमवा कैसे होए? तोहार का काम भाड़ में। हे प्रधान, हे, ज्यादा बोलबा ना, जितना गोली कुल तोरा सीना में उतार दे। अरे पागल, पहले सीधी पकड़, एस पकड़, एस। उल्टा है का? हाँ, अब समझ ले, हाँ, तोरे दिमाग में कुल के कुल गोली उतार दे, तोहका वही पहुँचाउब जहाँ तोहर बाप गा है, समझा? अरे देवी जी, हमका माफ कर, गलती हुई, आज के बाद ना हम कुछ ना बोलब तोहका। हमहिन के नाहीं, आज के बाद कौनो मेहरारू के ना बोलबा कुछ तू। हे, हे, एक काम कर, चल, पूरा गाँव हल्ला मचाई जाए, चल। हाँ, चल। चला। अरे भैया, सुना यार। का भा? पूरा गाँव हल्ला मचेबा, हमार बदनामी हो जाए, हम कौनो और के ना होबे यार, हम प्रधान है, हमारे चारों ओर गाँव समाज में इज्जत बा यार। तू चुम्मा पे कॉलोनी देबा? सर, अब बजाता ढोल, जब खुशी वाली बात हो, जब नाचे के हो, तब ढोल बजावा जा, ठीक बा? अब यहाँ लड़ाई झगड़ा हो, तो हम इनसे बात करता ही, तू ससुर ढोल बजावत है। ना, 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 ढोल बजावा, काहे कि ना नचनिया के सामने ढोल बजावे के चाहे, काहे कि नचही यार। ए, चुप रहा, चुप रहा सरऊ, अब बोल। चुम्मा पे तू कॉलोनी देबा? अरे भाई, गलती हो गया तो पैसा 5000 लावा। इतना दिन तक तोहरे अंदर काम के, तू हमसे पैसे लेबे? अरे तो भाई, हर महीने तू पगार लेते हैं हमसे। 100 रुपल्ली देता है, बतावत है पगार देते हैं। अरे भाई, समझता है, इन लोगों को कई बार बताई जानते हैं। हाँ। जवन तोका हम लेते 5000 कॉलोनी के ना, हाँ। वो हम थोड़ी अपने जेब में थोड़ी रखब। हाँ। ऊपर बड़े बड़े अधिकारी ने खियाब तब कॉलोनी के पैसा पास होए। पैसा मांगे होता ठीक रहा, लेकिन हमरे मेहरारू चुम्मा मांगत आ तू। अच्छा, तोका मजाक लाग हमार बात ना? हाँ। तोहार मेहरारू चुम्मा में ना चाहे, ठीक बा, तोहर मेहरारू के। हाँ। ना हम लेब, ना हमका चाहे, ठीक बा? हाँ। चला, जौन अधिकारी बड़े हन ऊपर, हाँ। उनका चुम्मा देवे अपने मेहरारू के। अरे नदीगाड़ू, अधिकारी जौन है खियावे का पियावे का, त अपने जेब से त ना मराई बरे। अरे तो लेबू कॉलोनी तू, दे हम अपने जेब से पैसे। हाँ, सही कहा था, चुम्मा देवाउबा ना। हाँ। एक काम कर, अपने मेहरारू के ले चला, जितना अधिकारी बैठे हो ना, सबन के कहते चुम्मा देवा चला, चाहे सवाई दे। हाँ। अरे तो हमरे मेहरारू कॉलोनी थोड़ी चाहिए, कॉलोनी तोहका चाहिए। अरे कॉलोनी नदीगाड़ू दुनिया देता, दुनिया के प्रधान देता है, का सब चुम्मा ही लेके देता है? अरे भैया, गलती हो जानते हैं, देवी जी के इनका हटाओ तो वो कॉलोनी दिवा देब। हाँ, ठीक, तू जा, जा। आज के बाद याद रख ले, हाँ, बोले ना कुछ। जा, जा भैया, जा। जा। कवन हरहाट मेहरारू भैया तोहार है यार, इतना लड़ाकू, इतना लड़ाकू हम केहू मेहरारू न देखे। देखा, हमरे मेहरारू के बारे में कुछ जिन बोला, ठीक है? हाँ, ठीक, मैं बोलब यार। हाँ, बैठा चुप मार के। देखा, हम बताई बात सफा। हाँ। तोरे मेहरारू छोड़ा आवे तो कौनो आए ना, ठीक बा? हाँ। चला, कुल मिली घरे घरे चली जानता हूँ। हाँ। पैसा ले ले। तहू ना, हम लड़किया है, ठीक है? अरे ससुर, तोहरे मेहरारू हमका याद आवत बा। हाँ, मेहरारू के बड़ा देख ले है, याद आवत बा। तो मेहरारू निक बा ना? हमें लागत प्रधान तोहका भूल जाब हम। एक काम करे, चला गाँव सब घरे घरे चली, पैसा ले ले आवा। चला आवा। ए, बंदूक। बंदूकिया ले ले। ले ले। चला। चली। अरे ससुर, ओकर रख दिया। आवा। चला। आवा तो जल्दी जल्दी। जानता है? हाँ। चल बढ़िया से फर्स्ट क्लास गाँव में जौन है ना, सब के पैसे 5-5 हजार वसूल ले। कौनो सारे बुलाए अपने घरे नहीं है, उन्होंने सारे घरे चले के पड़े। चला जल्दी करा। ए प्रधान। का रे? देखा, ये लोटो मस्त बा। कहाँ पाए का? चुराए है। अरे ससुर, चोरहा कहाँ चुराए रे? वही दुआरा पे मिले के रहा, उठाए ले। अरे ससुर, कौनो देख लेन तो का मुँह मारिया, ठीक बा? चोर ससुर लोटा चोरावत है ना। चला। लोटा चोराए के ससुर करोड़पति बनबा तू? देखा पितरी क्या है? अरे ससुर, चोरावा ये लोटा ससुर, लोहा प्लास्टिक ये चोरावा। मादा। ए, ए, भैया से यार हमार का बदनामी करावे पे लगा यार। ए, रहा दे यार, चला आवा भाई। चला। जाए दे, चोराए सार ले रहा दे। हर साल धान लगवाई थे, धान एको साल होत ना, कुल पइये हो जात है। अब की ने धान सान लगवाबे न करब, अपने खेत में न काजू बोआउब, काजू। एका पछोरत पछोरत हमार जिंदगी सिराई जात बाटे। ए मलकिन, ए, ए मलकिन। का प्रधान, तू कहाँ चला आया ये गर्दवा में? तोका कहे जा पैसा लेके आवा, आधार कार्ड लेके आवा, अपन फोटो लेके आवा, तू यहाँ धान पछोरत हऊ। अरे प्रधान, जानता हमरे मनसेधू बाटे नाई, पैसा के जुगाड़ हम नाई कई पाए, इही के मारी नाई आए। तो कम से कम तोका आइके बताई देक चाही। हम कहे बात जुगाड़ कई लेत, भियान लइया तोहका दई देई। हम हुआँ तोहार इंतजार करत ही। हम कहे काल धाई धाई आई तो हो वहीं परेशान हे होता। बहिनी हे। तू का करे आई हो? अरे नदीगाड़, तू ही पहुँच गया। इनका भगावा यार। अरे यार, का भवा, आ गए इन तो। इनका का करे बैठा अपने दुआर, छिनरा प्रधान है ना, छिनरा, जानता हो? अरे बहिनी, चुप रह तू, कॉलोनी देत बा। अरे कॉलोनी आग लागे कि भाड़ में है, एक नंबर के छिनरा कहाँ बा? तू हमार बात सुनो ना, जा तू फालतू में नहीं आए। फालतू ना जानता हो, हमरे मनसेधू से कहन जा अपने मेहरारू बोला लिया, कॉलोनी दे का है। हाँ, हाँ। जब आए तो कहा था चला अंदर के अंदर का करे चली, कहा था चला चुम्मा देबू तब कॉलोनी देब तोहईं। कहो प्रधान, तू चुम्मा लेत है? जनबू नहीं, मैं डाय कर दिमाग को करे कोई वो कुल झूठ बोलत है। हे प्रधान, सही बताओ, चुम्मा कई कॉलोनी दिहे बाटा? अरे कुछ ना है, पैसा ले 5000। देखा, सही सही बोल दे प्रधान, नहीं ना बहुत सही है, हम गोली तोरा सीना मार दे। तोका यार बॉडीगार्ड बनाए बाटी का हो जाता है, तू बंदूक अपने मेहरारू पकड़ा देता है। का करे, हमरे मेहरारू चुम्मा मांगे रहा। अरे भाई, गलती हो गई, अब ना करब गलती। देख लू, देख लू, एक्सेप्ट कर ले ना, कहा था गलती हो गई, अब ना करब। जा प्रधान, हम ऐसा ना जानत रहे हैं। ए भौजी, ए जानता हूँ, चुम्मा पे कॉलोनी देत हैं। पूछत ही कई जने के देहेन है। अब ओका नहीं बता सकत हैं। हे, हे, अपने माइक लिया है यार, जल्दी से कॉलोनी देत हैं चुम्मा पे। अरे पगलेट हऊ का? ई बुढ़िया जवान लड़के से हम क्यों बनाए छोड़त? सबके अपने रंग में रंगाई लेत है। हे तोका प्रधान। सुना, पहले हमार सुन ले बात। हाँ। तोका हम कहे जा अपने घरे, तोका हम फ्री में कॉलोनी दे देब, लेकिन तू जवन हऊ, मानू ना, पूरा गांव हमार बदनामी करा दू। सुन, हमें तोर कॉलोनी प्रधानो सारे ना चाही। हम ना टुटही मड़ई में रहिले, बुदुर बुदुर पानी चुआ वो बर्दाश्त कइले, लेकिन तोरे कॉलोनी के हमें जरूरत नहीं बा। सही कहत हऊ तू। अरे भाई। आइडिया बाटे। का? पूरा पैसा ऑनलाइन आवत है ना, ओसे चुम्मो प्रधान ऑनलाइन लइले और दई दे कॉलोनिया। तोहार चुम्मा हमका ना चाही, ठीक बा? हम इनसे बात कह रहे हैं और देखो बात खत्म हो जब। हमार चुम्मा लेबा तू? अब देखा बात खत्म करा, तोका कॉलोनी फ्री में दे देब। देखा बहिनी, हमहू सबके चाहे फ्री में कॉलोनी। देखा है भौजी, का बा, कुछ बताओ। अरे यार, आओ तू। हाँ, बताओ। बात सुना, ई बात यहीं खत्म करा, ठीक बा? अगर पूरे गांव में हवा के नहीं फैल जाए ना, हमार बहुत बदनामी हो, तोका एक ना तीन तीन कॉलोनी दे देब, ठीक बा? बस, वही तो हम चाहत ही कि ई बात पूरा गांव फैल जाए और तोहई बिना कपड़ा के ना नंगा कइ के मारे पूरा गांव वाले। तोका तीन तीन कॉलोनी देब। का हमरे लगा सटा, हमको इसको कॉलोनी नहीं चाहे, सर के चुम्मा ले चाहता, हाँ? जानता हो, मेहरारू पागल हो, एकर दिमाग ना काम करत बा। तू अपन आधार कार्ड, 5000 रुपया लेके आओ, तोहार कॉलोनी पास कर देब। हे देखा, हम अपन आधार कार्ड और ना देबे, देखो तो इसी कॉलोनी दे दिया। कहो बहिनी, कहूँ आधार कार्ड हम ना चुम्मा ले लिया गई। इनका कोनो भरोसा बा? और सुना, अगर तू इनसे कॉलोनी ले आई गऊ, तो घरे में जान ला तोरा साथे एकदम विश्वासघात कई नहीं, जौन नहीं ना तो तोरा साथे कई नहीं, फिर रह जाऊ हाथ में इज्जत, उहे कॉलोनी लेके रहू। अरे इतना गिरे, इतना नीच प्रधान ना है, पूरा गांव हमारी इज्जत बा, ठीक बा? अरे ले, उ तो आज हम जान गए तोहार कितनी इज्जत या, तू कितना इज्जतदार बाट्या। अच्छा देखा, एक बात कही। हाँ। हमरे बात से सहमत आ कि नहीं, बतावा। बोला। देखा, तू सब ये तीन चार जने जानत हत गया। हाँ। और ये बात केउ जानत रहे ने। अगर पूरा गांव चारों ओर बड़के टोला में, ओह पार वाले टोला में अगर सब जान जाइए, हमार बदनामी बहुत होए। इसी बढ़िया ई बात जो ना है, अंदर राज रहे, देखा, छुपाई ले जात जा। सुना पहले हमार बात, तिनहउ जने सबका ना दू दू कॉलोनी, रास्ता, बाथरूम, हर चीज दे देब। ना, एको कॉलोनी ना चाहे। पहले हमार बात सुना, आज हमसे चुम्मा मांगेन, हमें कॉलोनी दे हटाई देन, काल दूसरा मेहरारू ओसे चुम्मा मांगी, ओसे कहीं हटाई देन। ये तो पैसा वाले हैं, रंग रंग में मेहरारू बदली ही और सबके जो ना जवान बन के दे पैसा से, समझू हमार बात? अरे तो हमका तो किस कॉलोनी से मतलब बाटे ने, चाहे जवन करते ना। अरे तो लिया बहिनी, जा कॉलोनी ला, इनका लग सोवा। नहीं, मतलब फ्री में देता है ना, खाली बात देखा, ई बात ना। अरे थूकी देता हूँ मोहना पे। ई बात यहीं दबा दे जाए और ई बात यहीं खत्म करा, तोहर से कॉलोनी बन जाए। हाँ। भियान तोहर से घरे मनई लगवा देब हम। नहीं, भियान से तू ना हियाँ प्रधान देखावन मत, नहीं सुपो सुपो ना फोड़ी ना उतार मुड़ो सुड़ो कुल हम बताई देता ही। इनका कॉलोनी ले का ये ले, हमें भैया अपन इज्जत दे के ना कॉलोनी ना चाहे, ना हम ही लेबे करब। एक जात जानते पगलेट है, तू सब केहू के ना बताऊ, तो उसे कॉलोनी, नलका, बाथरूम, रोड वोड सब तोहर से पूरा आरसीसी कराई देब। हे, एकर गुलामी ना दिकाड़े करब छोला। चला गाँव में हमरे साथ, चला। चला। आवा। ए, रुका, रुका, कहाँ? चला, पूरे गाँव जाता है भाई, जहाँ जहाँ अरे ना, दीदी। तोहार इज्जत बाना, हुआँ पूरा खराब करब। अरे, जिन मरवावा, जिन जिगरा मार बेधवावा, हमारी इज्जत के काहे घान करता हूँ? पहले सुना प्रधान, हम जाते भौजी संगे। चला भौजी। तुहू कुछ कहबू, सफाई में देबू? हाँ, नदीगाड़ जाते पूरा गाँव हल्ला कराबे भौजी संगे। जा प्रधान, तब हमहू जाते, का करब, अकेले हम मुँह बंद कइ के आब। अरे, अब तू हमरे सब तरस बाटे। तू सब हमारी इज्जतिये बोर देबा, हमार इतना नाम बा, अब की बार जीत के अगले साल हम हार जाब। तोहार वैसे सहूर बा। हे, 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 चपहवा प्रधान, हाय, हाय, चपहवा प्रधान, हाय, हाय, चपहवा प्रधान, सुन ले जा, सुन ले जा, तू सब यार दुनिया में हमार मनाया, तू सब हमारी ओर से रह जा। अरे भाई, तू हमरे मेहरारू की इज्जत ना किया, हम तोहरे साथे ना रहब। तू जवन काबू जान दो, तवन हम कह देब, ठीक बा, लेकिन तू सब ना हमारी इज्जत बचावा। ए, रुका, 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 रुका जा। हम ससुरवा कौनो ओर के न भय, न धनक भय, न धर्मो के भय, चारों ओर हमार बदनामी होए, पैसा हमार चला गया। जाई हम जो ना विदेश भाग जाई, ना दिए गाँव वाले हमका जीने देंगे, कुल हमका मार देंगे।